बड़ी गर्मी है यार, का बताई। यार, लड़कन के जिंदगी पूरा हाँ, तो बिटियवन का जिंदगी खराब। बिटियवन का का भा? और का यार, सुनो। बताओ। जैसा अगर लड़की केहू से बोलत नाहीं, हाँ, तो घमंड ही। हाँ। अगर केहू ज्यादा बोलत ही, बोलते ही रहत ही, हाँ, तो पकपकही ही। हाँ। हरदम बोलते ही रहत ही हराम। हाँ। अगर बिटिया कुछ जानत नाहीं मोबाइल में, हाँ, तो बउरही। और ढेर जानत ही मोबाइल में, हाँ, ई हरामी के जानी का पूरा दिन वही मोबाइल में कुछ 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 किहे रहत ही। और तोका कौनो काम धंधा ना है रे, धर मोबाइल। और अगर कहूँ बिटिया आवत जात नाहीं, हाँ, तो का रे हरामी, पूरा दिन घर में बैठे, जा कहूँ घूम उम का आओ। अगर कहूँ बिटिया ज्यादा घूमत ही, हाँ, हरामी नहीं का, तुम्हें कौनो काम धंधा ना है, पूरा दिन यहाँ उहाँ घूमत ही हो। अच्छा। जा बर्तन माज। और अगर कहूँ बिटिया ई, हाँ, ढेर खात ही, हाँ, हरामी नहीं का ई, तो का हरदम खाते रहत ही रे, भुक्खड़ कहूँ का। अगर बिटिया ज्यादा खात ही, हाँ, तो ई हरामी रे, इनके बस चले तो डेग भर लेके बैठे, अथरा भर लेके बैठे रहते। हाँ। और तोका कौनो काम धंधा ना है रे। हाँ। और अगर बिटिया खात नाहीं, तो डॉक्टर हियाँ पहुँची। हाँ। डॉक्टर साहब, ओकरे भुखिए नहीं लागत है। हाँ। हाँ हो। और अगर बिटिया काम नहीं करत ही, हाँ, तो कहत, हरामिन नहीं के, दिन भर बैठी रहत है, सत्यारा कौनो काम कइ लिया कर। हाँ। और ढेर काम करत ही, का रे हरामिन, हरदम चूल्हे में घुसरी रहत ही, लुकड़ी ली है। जा बैठ, कौनो आराम कर, जा कौनो कोने में हियाँ। अच्छा। हाँ हो। लड़कवन से बुरा हाल है। ना कहो भाई, बहुत बुराई।